और नीलेश भाई? और का हाल चाल? का हाल चाल बा नीलेश? अरे गोरे भाई, और बड़ा चिंतित है भाई नीलेश। राम भाई, राम राम। राम राम भाई नीलेश भाई। और भाई नीलेश, और? और ठीक बा। और बतावा हाल चाल? ठीक बा, पूछो, पूछो। और? बा, बढ़िया बा। और? बड़ा चिंतन में है भाई नीलेश। का बताई यार, एकदम जान जा, जोन्हरी कुल बोए रहे, एकदम लावा फूटी गया। अरे, का बात कर रहे हैं? चला, चल, अब तो खियाई दे, कहाँ बा? अरे यार, की बता, बैठे, बैठे। और बता। देखत है यार, पानी बरसे के एकदम नाम नहीं लेते, तो बदर है ना, देखा। यार, सही कहत है यार भाई। तू कहा? बम्बई में भाई फोन आ रहा भैया कि मेरे बहुत बारिश बा भाई नीलेश। काहे? हाँ। का बात करत है यार, जानत काहे बारिश होत हवे? काहे? उ जौन बड़का गड़हवा हो ना, वही बगलिए से उठाई घम से पटक देत है। कौन बड़का गड़हवा यार? अरे यार, ओके का बोलत हन हो? समुंदरवा जौन है, अच्छा, वही। ऐसे का है यार, तू यार बड़का गड़हवा कौन है? अरे यार, तू है बड़का गड़हवा कहे ना। ठीक है। हाँ यार, बम्बई में सुने बहुत बारिश है। हाँ, ती है, हम भाई कहत है, हाँ भाई, बहुत, बहुत बारिश होत भाई बम्बई में। हाँ भाई, हमरे लगे भाई फोन ओन त ना आया, लेकिन बारिश उरिश बरसत हुई भाई, गड़हवा। बंद।